तो नमस्ते भैया रे, आप सबके मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। तो आप सब कैसे हैं, कमेंट में बताइए। सवेर हो चुका है और चलते मामा आरे से मिलाउब, मामा आरे का करता हैं, का नहीं। तो आप सब बना रहे ब्लॉग में, चलते ही दिखावे। कम से कम आप सब समय देता है, मतलब बात करे में बहुत खुशी मिलत है। आप सब देख सकत हैं, मामा लाइव आए हैं फेसबुक पे। सचिन भैया, कैसन हा हाल चाल, बताओ भाई। शिव प्रसाद, गुड मॉर्निंग। राम राम भैया। एक आध जने का भी स्टार भेजा है भाई, देखी कैसे होत स्टार, वो ऑप्शन बा। स्टार। क्या करते हैं यार भाई, एक आध ही भेजे, वैसे देखे क्या है। जितेंद्र भैया, भैया एक बार मेंटर पर आ जाओ भैया। अगर आप सबका जुड़े के है तो हफ्ता भर में या 15 दिन में एक बार लाइव आवत हैं, आप सब जुड़ जाइए, बात करिए, सबके नाम लेत हैं कमेंट में, आप देख सकते हैं, सुनिए। भैया, गुड मॉर्निंग। सर जी, मेरा भी नाम ले लो। आनंद कुमार भैया, वेलकम है आपका भैया, जहाँ से हो एकदम मस्त रहा। देख लें, सबका नाम लेता है, आप सब जुड़ जाइए। राम राम भैया। एक ऐसी काम चलता है, आप सब देख सकते हैं। दिनेश लाल यादव भैया। जौन हिसाब से एका साफ करता है, वही हिसाब से एक आध दाईं मुँहनो साफ कर लेकर वही से। वैसे? रुक गया। आई जौन चौकत आ रहा था हरदम ना, ई छोड़ देगा। देखा? हाँ, समझे? चला बस नहीं, बात देखा। सब खत्म कर रहा था, कौन मतलब है रही? ये तेरी की। सही में यार, मुँह चला। आ एक आज के बाद छोड़ दे का पिए हुए जिन। अब ना पियब। नहीं, जौन बचा है तनी तोनी ने, इहो खत्म होइ जावे। इहो खत्म होइ जाए। या। और संझा तक का चलो आया। ठीक है। कौनो बहाना ना चले। ठीक है। हरदम बहाना मार के जात है तू। अरे तो जानता है, माँ आयु बल निचकाती है अब। आपके आए, हाँ। अगर बिहान आ जाइए ठीक है, ना तो हमका कौन दिन जाए के पड़े, एक दिन जाए के पड़े। कब जाए के पड़े? जो दिन रामकला लौट के आई हैं। फिर बहाना, वो बहाना ना रहे। हेर ले। अगर बिहान आई आप, हेर ले, हाँ। परस चौथ रोज के जाबो न करब, फिर एक हफ्ता बाद जाब बिना दिन। हाँ, हेर ले फिर। चलो ठीक है, वही मामा से आओ तो बताई थी। सब बढ़िया डिग्गी बनाए दे, हम बहुत खुश है, देखा डिग्गी। डिग्गी के बाद छोड़ दोगा, वही फिर बता दे, कहते एक बहाना फिर हेर ले यहाँ। नहीं। ए मामा! का करता है यार? मामा हो! डिस्टर्ब करते हैं खाली। ए मामा! कह दे, "आवा यार, बनो खुद, बनो कुछ ना जाए।" हाँ, देखा ही का कहा था। अब बताओ, उनके सामने कहा। का बा? ए, तो आवाज दे। ए, फिर बहाना का अथी मारता है, कहा था ना, अब जात ही, एक जने, वो का कहा कि कौन कलपनाथ? राम कलप। राम कलप लौट के ये फिर जाब घरे। राम कलप के हैं नहीं। फिर हेरे यहाँ कौनो बहाना है? ना है, वो मजाक करते हैं क्यों? ये फिर बहाना हेरे यहाँ घरे जाबी ना। फिर बहाना हेरे यहाँ घरे जाबी ना। मजाक कर दिए यार, तू लाइट मिले भाई, गाड़ी वाड़ी हम तोड़ ताड़ बताए देते हैं। का बा? पूछा था। घर जाबी ना, फिर बहाना हेरे यहाँ। कहा था, कान कौन कलप आई है, उनका देखा जाए क्या? कौन कलप आई है? चाबी साहब पे जाना चाहिए घरे। जा, पेड़े पटका दे चाबी सभी। भैया सब देख ले, डिग्गी तोड़े यहाँ घरे से आवत रहे हैं, लेकिन कब्रिस्तान रहा, हम मारेन का होते कब्रिस्तान उचरिए ना। यार भैया, पब्लिक से जिन बताओ यार, ना पब्लिक का कहिए बेचारे। पब्लिक तो ओकर सही कहे, जौन कहे तो ओकर सुधारे, जौन तोहार आदत गंदा हो तू सुधरे। कहे है गाड़ी दे हमका सेफ्टी से चलावे, जब देखे तब गिराए रहते हैं। ई गाड़ी भैया, ई भाई जानते हम कहे यार, तोहे कहू सारू, उनका कहे ना दिन कहे यार, बहुत पिया दुआ थे ना यार, वो लोग तुम्हारी है गाड़ी बेच खाई है, एक ही बिया हम दे रहा बेच खाए लेना है। कहन का दी ना हमका बहुत समझा थे, नहीं हमका दे यार। ए, पिया तो देकर आए। ए, बता, बता, बता। तो ऐसे ना सब जानता है पिया थे। कल बहुत पर, हाँ, प्रतापगढ़ चाचा कहे ना यार, मामा पिया थे बहुत यार। तो हाँ, शरीर ये जना तो इसी ने यार, सही, सही। खत्म कर ले यार। नो पे रहा तबो जनाए। सही कहा था यार, देख। और अगवा लाई दिखाई देंगे कहो। दे ले भैया, सरी जना देंगे। अब ना जनाते, देखा। कलिए जानता भाई, कलिए कहत है, डिग्गी टूट गया रहा है, कहत है यार, का हम कहे डिग्गी टूट गया। कहेन एक ट्रक वाला आया सार नहीं किया, हमरे, मतलब, हम ब्रेकिया मारे, ट्रकी वाला हमरे लड़ाई दीस का हुआ थी। जब ट्रकी हमरे वाला लड़ाई दीस, गाड़िया लेके, मतलब, हम भाग लिए सार, ट्रकी लेके पलट गए सार नहीं किया। अपुए भाग, अपुए सार पलट गए। अपुए पलट गए। वो चक्के में ब्रेक मार दीस। हम तेज रहे, हमके जाए दे, अरे, तोहरे हम जानते, कम से कम 8-10 हाथी की ताकत होई ने। 8-10 ना, 2-3 हाथी की ताकत तब ही है। तीन हाथी के। लेकिन बस एक दिन 75 वाली लाग जाए, तबे रही। कम से कम आधी, आधी लगी रहा तो हाथी उठा के पटक दिए हम। उठाए आवे दिन आ रही से। भागत रहा। बोले, "यार गजब, तू हाथ धर दे, बड़ा, बहुत ताजुब मान रहे, हम हाथी छुई ना।" उस दान, यार, दान ये उनका ही दिए। ओकर रोंवा बहुत गड़त रहा ना, जैसे सुई। ए लल्लू, पानी पर से लग, चड्ढी हटाओ जल्दी यार। जा। अरे यार, दूसर चड्ढी पहन लो, तू तो यार चड्ढी भी ना। पानी बरसता, चला अंदर पहले। चला, हाँ। राजा, हम अंदर ना लाओ। रहा तो जाए के ना, पानी बरसे लाग। नहीं, चला जाओ। का जी पुरान हेलमेट नान का? तो यार, लेकिन मामा एक से एक बहाना हेरे रहते हैं। बहाना ना हुआ यार। ए, तो ये बताओ, अरे मामी कह रहे ऑटो साटो पकड़ के चली जाए प्रतापगढ़। सत्यम, तो मोबाइल हटाओ। नहीं, मोबाइल ना हटाया हो। वैसे नहीं बोला। मोबाइल ना हटे। प्रतापगढ़ में गाड़ी चला लेबे। ना हेलमेट है, ना तोरे पास लाइसेंस है। हमारी कोई बुरा न मानी है। वह मानी है, पब्लिक हम सब सही सही बता देते हैं। वहाँ पर सुना। वहाँ पर बुराई करी। पता लगता है गाड़ी हाईवे बीचों बीच ऐसे खड़ी हुई है। बताओ, पब्लिक सब देखत के सब अब बताए तू अब। हमार मेहरारू बाटे, हम अकेले कतनो जा देबो का। अरे हाँ, बता, बता, इतनी पब्लिक आवत जात है, तो हम मेहरारू के लेके भाग गई है ना, मूड़े के बाद पाक गए, वहीं यहाँ दिया का होती, बताओ, ताकि अकेले न जाए दे। और बोलेंगे रहे, अब ना बोला। और का बोलवाइए रे? तेरे पास लाइसेंस है? नहीं, लाइसेंस ये ना, घरे है, कोर्ट के जेब में। हेलमेट? हाँ, हेलमेट है। ओ, हेलमेट ना, हेलमेट। हेलमेट वो ससुरारी में है। अच्छा, गाड़ी के कागज? रहे। गाड़ी के कागज। मामा? चलते कि तो हम होए ना तो कत होए। कुछ नहीं है, बता, बता। हेलमेट तोरे मुड़े में आइए। हाँ? ई बड़ी बात हो। हेलमेट। ये यार, देखा ना, गन्ने पे ना जमा तक है। ए भाई, हाँ, हाथ पिराए लागे यार, रुका। का बा? तो भैया नमस्कार, हम चलते ही कतौ जाए का है, प्रतापगढ़ जाए का है। चलो ठीक है। प्रतापगढ़ जात हैं। आज प्रतापगढ़ जितना मच्छर है, खुशी हुई है कि आज कहाँ से हमारे सरदार आई हैं। अरे तो यार, का रात में ठीक है? बताओ, बताओ। रात में मच्छर लागत है। ऐसे न कहा थी, बता दे रहा, ऑटो से चली जाए करे। वास्तव में तू गाड़ी चलाओ तो ओकर देख मन ना कर, डर लगा, समझे? देखा है, गाड़ी पोछे में खून लाग, ओ, लाग लोहा। लागे है ये। अच्छा, जब कह दे, मामी, टेम्पू ही चली जाए तो बाबूगंज बैठा दे। अरे यार, कहाँ अक्का डक्का करिए सब। कौन हॉस्पिटल में? हाँ। तीन ठौरे में, हाँ। तीन ठौरे में। मतलब तीन ठौरे से एक ठौर के तो उनका रवि के नहीं है ना, तो जो सरोज चौराहे पा में। सरोज चौराहे पे यार। वही गुलाबी कलर अस्पताल जौन है। चला ठीक है, आ जाओ, जा तो आ जाए, मना जा, निकल ले, जा, जा। थोड़ा बहाने रहत है। तो भैया रे, ब्लॉग अच्छा लागे तो लाइक करिए, कमेंट करिए एक ही, और जे नए होइए चैनल का सब्सक्राइब कर लिए। Bye bye.